जा खाना लेके आओ, खाई तो बताई। तोहार नौकर होई दहिजरू पूत, तू हमेशा ढकोल ढकोल दारू आओ तो खाना काव बना है, पहिले एका बताओ, तब ओकरे बाद बातचीत आगे होई। बनाए है, तोहरे बाप का नौकर नाई होई जौन बनाए बनाए। असल में हम तीन चार पन्नी मार के आए ना, हमार जौन है नशा खराब ना करो, नशा गांड ना मारो हमरे पास। जाके बना खाई ले हरामी। जा लेके हरामजादी, ना तो अब झटवा दबाए का मारी डार तुमका, तू खाना लेके। मारी डार बाप, एकदम तुमका खतम कई का तब पे छोड़ा बाप। छोड़ तो कही पाटी। ना रहबो तू, ना रही। का होत है रे, हाँ, हरामी सारे? का होत है? काहे मारे डार पतोहिया का? खाना काहे नहीं लाए खम्मे जी? फिर पी के आवा सारे कुल्ला। तै सारे कहाँ रहित कि अब नाई पीबे, काहे पिए लागी रे? हम पिया वैसे पीबे। हाँ, जेका जौन उखाड़े के उखाड़ लियो। तब साले पी के कोई मेहरारू का आवत है मारत है? हम मेहरारू का मारब, कुल करब, काहे नहीं बनाए? का नहीं बनाए? खाना का बना है? नहीं बनाए दे। चाहे जौन बना होए। ऐसे काल पी के हाँ, जाओ जहाँ पिया था वहीं खा लियो। 200 रुपया खर्च करके आए तब खिचड़ी बनाए रहे हरामजादी, कहाँ धसा था वो? हम ही कहना खिचड़ी बनाए। मैंने कहा मुँह पी के आ, हाँ। खा लियो। अब कुछ ना दे खाना। अब मारा। मारो हो हिम्मत तो हमरे समनवा। हमें पैसा लाओ। क्या पैसा लाई? 200 रुपया दियो, हम जाइत। दिहो रा कमाई के एको रुपया? नाहीं दिहो ना। बेवड़ा साले, पता नहीं कहाँ मारे हो, नाक काट लिहो। दो जने रहे हो, दोनों जने हरामी निकल गए हो। एक जने हुआँ बम्बई में गाड़ मरावत हैं। और तू यहाँ घरे बग्गात हो। हम ऐसे पियब, हमार जौन मन कहे जौन करब, हमें पैसा दियो ना तो कहीं न मार डारब हम। मेहरारू क हाथ ना लगावे बिलांदा। कान खोल, सुन लियो। नहीं, मुँह मुँह मारो साले। एक बात ज्यादा रहो, वही बापा दम है बापा के अंदर। दम ना लंड है। हाँ। तोरे से के बहा जब को बुटका है। अब जाई था, फिर पी के आई था, तब देखो जौन बलबा करब, अब जान पाइबो। तो आज बलभर हुरब। चल ले घरे चल। रोज सार दारू पी पी आवत है, बलबा करत है, यही इलाका में हमार नाक कटा जात है। जौने चौराहा पे जाओ, बस इहे शब्द, तोहार लड़का बेवड़ा है, तोहार लड़का बेवड़ा है। कौनो मेर छोड़ दिया तो बहुत नीक रहा। ओकरे मौसी के लड़का है एक ठो, ओकरे सथवा रहत रहा बचपने मा, होइ सकत है कि ओके कहा मान जाए। लाओ फोन कइके बलाइ ली वही का। अरे हाँ, कौनो मेर दारू छूट जात तो बहुत नीक काम होइ जात। हेलो। हाँ? खुश रहो भैया, खुश रहो। अरे तई घरा चलाओ। अरे हमरे बिलान दसवा पी पी बग्गात है, रोज मेहरारू के मारत है, हमहू के मारे क उतारू रहा। हाँ, तई घरा चलाओ, समझाए बुझाए दियो। ठीक है, आओ भैया, आओ। ठीक। आज जौन खिड़किया उजरा है, आज उहै पिए के दिया था। अरे 10 किलो खोई तो लाई मुरी का, अब पियल के पीबे और खाब और सोईब। हाँ, पता नहीं सारे रहे। और हो बिलान दास, का हाल चाल है? ठीक है, ठीक है। और का हाल है? हाल चाल हमार ठीक है, तहार वराहना बहुत आवे लागे। कवन वराहना मा तहारू निकरा हो, जौन पेपरवा तू दिया था हुआँ इलाहाबाद में पढ़ के आज 5 साल से? का करी यार, पेपरवा लीक हो जात है तब का करी? फिर उहे बतिया, जौन दूनो नाई लीक भय रहा, तब मुँह बनाए के चला आए रहो। काहे नहीं तू आखिर पास होत हो यार, इतना इतना पैसा तहार। बका कुल तू छोड़ो, मुद्दा बात करो। मौसिया तहार बहुत वराहना हमें दीनी। अच्छा, का दियो भाई? कहाँ रहे हो? भाभी नमस्ते। नमस्ते भैया। बैठो। मने तू हमार चुंगली दुताई नात बात ना बतवात हो। वैसे तू काम करत हो बतवाए वाला। का करीत है? काहे तू दारू पियत हो? सुनियो, कहाँ कहाँ पिया हम? अरे तो बहिन तो ना पिया हो। तब छोड़ दिया तब का हो? रुआ जैसे एक टेम छोड़त हो। तू घर के रसनवा जैसा समझाओ जैसे चुन्ना काटे लागी। घर के रसनवा सुनवा काहे बेच दिहो पूरा? अरे यार, हम कसम खा ली, हम बेचन है, जाओ पूछ लो गुप्ता हियाँ, हम बेचन है। के बेचा है मौसिया, बताओ तो? इहे बेची थी। हे देखो, हथवा देखो, पता इहा का हमरे। एक ठो चुरिया ना है, हाथ सब मार मार फोड़ अरे सार। छोड़बो ना है ना हो, दरुइया तू। अब कवन मेर छोड़ दी बाबू, दरुइया तो नाई छूटी हमसे। अरे सुधर जाओ तो अब्बे मौसिया तुम्हें पाने ढाबली उबली कराई दे, बढ़िया कमाओ खाओ। अरे वो हम्मे कराई दे हैं, अब 10 रुपया मांग ली तो लाओ, 200 रुपया दो लाओ। करइबो कि नाई मौसिया? कितना 200 रुपया दी? 200 रुपया दे जाए, कहूँ घूमी टहरी। हाँ, घूमे टहरे काहे पैसा दी? एक काम करो, बाद में समझा, 200 रुपया ला, नहीं तो कहूँ होटल पे चाय पानी पियाई लाई। हमरे ना रुपया है। हम चाय पानी पी के आए ने। हम पियाए देब चाय पानी ले जाए के। अच्छा, जैसे मौसिया मान लियो, ये सुधर जाए तो तू पानी ढाबली करइबो कि ना, या और कोनो कहाँ जवन दुकान करइबो कि ना? पानी ढाबली खोल लिए। हाँ। कहूँ ठेला लगाए लिए, फुल्की बेचे, मटर बेचे। ठेला ना लगाई पाई, हमार बेइज्जती होई। अरे तो कपड़ा की दुकान खोल लियो ना। हम कपड़ा की दुकान ना खोलब। अरे जानी मुतिया पी के घूमा था, उसे नहीं बेइज्जती। हमें ना बेइज्जती हुआ था। हरामी। कहाँ मौसिया हमरे कहूँ निकरत रहे तो सब कह रहे, "और का हाल चाल है बाबू?" अब जैसे निकरत है, अरे बाबू, दौड़ दौड़ दूर से जय राम करत रहे। अब तो खाली यहाँ है, वह दे बेवड़ो के बाप जात है, वह दे बेवड़ो के बाप जात है। जे होत है, जे। हमारा नाव गंदा है। अरे छोड़ कवन सार बेवड़ा कही थे, चली चलो बताओ तो, अब मुँह मूत मारी जेकरे हम। पूरा दुनिया संसार का। हाँ, हाँ, केकरे मुँह मूत मरबो तू? जैसे अबहीं बात मानो, जिंदगी बहुत लंबा चौड़ा है तहार, अबहीं बहुत समय परा है, छोड़ दो, कौन दिक्कत है? आराम से सुख मा रहो दोनों जने। ना, छोड़ तो दिया बाय, हाँ। लेकिन हमरे साथे कचाही न करियो तो छोड़ दिया। तो के और कचाही नहीं होता तोरे साथे? हमें कहूँ दुकान खुलवाई दियो, वही ढाबलिया ना एको लड़के, ना एको बाले, पूरा दिन दारू पी पी, शराब पी पी, कहियो 12 बजे रात कहीं है, कहियो 2 बजे रात कहीं है। किनारे ना जाए दिया थी तब। भाभी? क्या ना किनारे जाए? नहीं। तोहार चाल ना है किनारे जाए वाला। ई भाभी के पिठिया उठिया के सब लाल है। पिठिया लाल है? कुल ना पूछो यार। होई कुछ लाग गए होई। पी के आवत मारत है रोज। कहो। गिर परी नहा वही दिना। गिर पड़ी। बिछलाई के नला पा। ना सुधरबो तू, एकर मतलब ना। सुधर भाई, अब समझाई दो तुम्हें अपने हिसाब से। देखो, अबहीं कहा मान लियो बिलान दास, प्यार से समझाई थे, भाई होई तहार, समझो? तो हमें कहते हुए ढाबली खोल दे तो हम ना पीबे। हाँ, खोल लो ढाबली। हाँ, तो कर भर्ती दे दियो, हम अपन हम भर्ती दे देबे। हाँ, हाँ। ठीक। यही लागे आर्डर दियो ढाबली के, तो फोन लगाओ तो। आर्डर पार्डर ना दिए खाए। पुरान ढाबली देखे है ना, हम खरीद लेबे। ठीक है तब। हाँ। तब हम नाई खोलब पुरान मा, हमें पैसा नवा कइ दियो। हम एक ठो धंधो चालू करबो तो हम पुराने में खोली। हाँ, तो तू नवा बनवा लियो, पैसा ले लियो हमसे। हाँ। हाँ, सौदा पानी ले आओ, ओके पैसा ले लियो, मगर खोल लियो। हाँ। दारू शराब ना पियो, सुधर जाओ, सो के अपने घरे चलाओ, लड़के बच्चन के लगे रहो। हाँ, तो पैसा कह दो निकाल के लाओ पेटी में से, जाओ कहो लेके आओ। मने ऊ कहाँ धरे? दे रहे हो कमाई के। हम देबे पैसा। हाँ, तो हमें पैसा दे दियो, हम खोल लेबे। हाँ। और आज के बाद हम कसम खाई थे नाई पियब। और कहूँ पियो तो? हम नाई पीबे भाई। पप्पा का कसम खाओ। हमार कसम ना खाओ, हम ना खाए देबे अपन नहीं, कसम। पप्पा कसम खाओ। नहीं, पप्पा कसम नहीं, हमार ना खाता रे। नाई पियब पप्पा। भाई, मार डाले लाके तब मैं। हम नाई पीबे अब। तहार कसम खाए कही थे, अगर पी तो हम अनाथ हो जाई। हाँ, ठीक है, और पियो ना लेकिन तब। नहीं, हम का करे पीबे? अनाथ का मतलब का हुआ थे कि पप्पा मर जाए? हम यही कहती टेंशन धरे रहा कि सबके लड़के जौन है कमात है पैसा, हम कमाई नहीं पाई, तो वही टेंशन में पियत रहन हम। चलो ठीक है अब तब। हम नाई पीबे आज से। हाँ, तब ठीक है। हाँ, लेकिन हमें पैसा दे दो, हम जाई ऑर्डर दे दी और कहूँ जाई सर सामान ले आई पूरा हम। हम पैसा जाए थे निकाले लाए थे बैंक से। हाँ, ठीक है, हाँ, लेके आओ। और पैसा दी थे हम। हाँ। उनके सामने पैसा दिया तुम्हें। ठीक है, ठीक है, जाओ। हाँ। हमरे यहाँ जाओ, लेके कहीं जाओ ना हो। हाँ, हम ना जाबे। हाँ। भाभी, का का बना है? खाना बनाए हैं, बैठो, चाय वाय बनाई लाई। जाओ, ले आओ, चाय ले आओ, लेके आओ। सुधर जाब हो। सुधर जाओ, सही बहुत है यार। करकट सब कर रहे हैं, बहुत बेइज्जती हुआ था पूरे इलाकवा में। ये ढाबलिया खोल लेबे ना, हाँ। तमाम पैसा कमाब तब मजा आई। ठीक, ठीक। देखो, इतना टाइम लगाए दिन मौसिया। अकतात काहे, ढाबलिया बलिया हमार खरीदवाए दियो तब जाओ। अरे, जैसे टाइम से आई जाते तो हमहू टाइम से पहुँच जाते। अब जाना तो भाभी तोहरे ही ना हुआ। कितने के लिहो रहा प्लाटिनो हो? अरे, एक सेकंड में लिहा ना, 42,000 के पड़ा रहा। अच्छा, अच्छा। तो जैसे हुआ चला का करत हो ऐसी हो? इलाहाबाद तो दे जाओ, हम ही चलावा करब गड़िया फिर ले। जैसे कै रुपया भर्तिया चाही तुहें? अब कम से कम तो कुल मिलाए के अगर 20,000 के ढाबलिए आई जाई। हाँ। और पानी की दुकान 10,000 के भर्ती में हो जाई ना हो। 30,000? 30,000 में। हले 50,000 है का, 20 बगलिया 30 इन्हें दे दियो। लियो। देखियो, फिर बेवड़ायो ना पी के, एक बाजी और हम कहे अरे, हम कसम खाए लेन, तोहरे सबके यही विश्वास नाहीं करत है, तब रिसिया लागत है। हाँ? करो विश्वास है कि ना है भाई, ना अपन पैसा ले लियो। अब विश्वास है। हाँ। अब इनके कहे दिहन है तुहें, और दारू शराब अगर अब पियो बिलान दास, तभी जान लो हमसे बुरा कोई हुआ ही नहीं। दारू पीबे, हाँ। जिंदगी हम अपन बर्बाद करब। बस। एक ठो मेहरारू ही, ओकर मुँह देखब, तहार देखब कि हम दारू शराब पियब भाई? तब वह वो तो खूब मुँह देखे बात तक हम खूब जानित है, कितना मुँह देखे। अरे चाचा, सुधर जी है, काहे टेंशन लेत हो? अब जब कही दी ये साला बचपन का सनपाता है, कब चाचा, कब मौसिया। अरे मौसिया, धोखा हो गया गलती से ना, ऐसे धोखा ना है गए। तोहरे सकलिया के वो चाचा हमरे है ना, तो वह याद आई गया रहा। ऐसा है बप्पा, कर दो मोटरसाइकिल या दई जाए, हम ये दौड़ धूप रही कुल ढाबली वाबली, चला जाए रिक्शा तब वो कैसे जाई? चला जाए है ना, हले, हले, 100 रुपया ले ले, चला जाए, हम तो तोर मोटरसाइकिल पहुंचा देब, जाने। चला जा, ऑटो से चला जा, हाँ जा। हम जाई थे ना? हाँ। हाँ। जाई थे घरे हम। तू घरे जा, हमका ढाबली धइके सामान लाई थे, थोड़ा चले के पेंट वेंट करवा ली हो। हाँ। ठीक। पता नहीं कहाँ चला गवा, मोटरसाइकिल पाए है उड़ा हुई। ढाबली कहाँ गए है, बनवइहैं नवा की पुरान लेहैं, कुछ समझे में नहीं आवत है। हैरान है, और ना तो फोन लागे सारे के। ई का भैया, मुँहा काहे मुने हो? अरे अब का कही, मुँह देखावे लायक ना है बप्पा। का होई गए? गिर परे ना मोटरसाइकिल से, खर्चवा लाग गए। गिर परे रहा? हाँ। मने तू सुबेरवे निकले हो घर, तो तुम्हें आवे के नहीं चाहिए घरे का? घरे तब आवर रहन, गए हुआ। कहाँ गिरे? मा गिर परे, खर्चवा लाग गए। दाँत बचा? हम परा रहन, दतवा बच गए, मोटरसाइकिलिया कौनो लइके भाग गवा। मोटरसाइकिलिया लइके भाग गवा? तब? हे, हेके मुँह देख पहले। छोड़, छोड़ अंगोछा। ओ छी बप्पा। फिर तू पी के आया साले? बप्पा, तोहरे विश्वास ना है, मने हम तहार कसम खा लेना। मने सूंघी, तू दारू पिए हो? पहले पिए रहे। तलाशी ले, ला पकड़ हाथ। तलाशी लेके सारे के धरे हुए। कुछ कहूँ तो पूरा पैसा हमारी सार चापर कर दी। हम कुछ ना धरे हैं, कुछ ना। हे देख, हाय रे बाप। ई तो पानी हुआ बप्पा। पानी हुआ? हाँ। बप्पा। मुँह खोल सारे, मुँह खोल। पानी हुआ। जहर हुआ, जहर। मर जाबो तू कही हो। पानी हुआ बप्पा, हाँ। विश्वास मानो, पी के देख लो, चाहे पियो। हम ना पिए खाओ का कुल। हम दारू पीबे जब तहार कसम खा लेना, यह लियो, पानी हुआ बहाई दिहन। और पैसा हमार दे, हमार पैसा दे, डबल डबल नहीं करे, खेदाओ। गिर गए पैसवा कहूँ। कहाँ गिर गए पैसवा? वहीं गिरन पर पता नहीं कहाँ गिर गवा। तो तू मोटरसाइकिल हेरवाए आया हो, अब होके हम कहाँ से पकड़ डांट दिया भाई? दई दियो कहूँ से, हादसा हो गया तब का करी? हादसा हो गया? तब। हादसा तो जानबूझ के किया है। के कह रहा तुम दारू पिए? हम कह रहा नहीं पिए दारू, बप्पा, विश्वास मानो। नहीं दारू पिए हो? हाँ। अमृत पिए हो? का पिए हो? अमृत नहीं पिए। हाँ। दारू हम नहीं पिए हैं, ना पीबे। मारो बप्पा, बा कबूल ही कहाँ आ बैठिया। इज्जत से हमार बताए दो बिलान दा। जब कही थे भाई। मोटरसाइकिल दूसरे के रहा, पैसा हमार रहा, पैसा चला जाए कोनो बात नहीं, मोटरसाइकिल बिल्कुल चाही। ठेके पैसा बाकी रहे, 70,000 ले ली। 70,000 के दारू तू पिए रहे हो? पहले से बाकी रहा 2 साल के। हाँ। हाँ। कहिसे कि तू पैसा देबो तब बाइक देब, नहीं तो ना आई देब। अउ जौन 30,000 लेकर हो का की हो? वो ले ली। वो ले ली? हाँ। अब है 70 दिए के। 70 अब ना आई दिए के। हाँ। अब वका जौन है 20,000 के धरे मोटरसाइकिलिया धरी सी, 30 ले ली। 20,000 अबही दिए के निकल। डंडा कोना है रे? बाय तो। ला तो। ला इनका भटकाओ का खोला पप्पा, हम सुधर जाबे, विश्वास मानो हमार। कहिया तू ढाबली खोलबो, कहिया तू खोलबो, ऊ करबो। पैसो फिर से हमें दे दो, हम जाए खोला। कहाँ से लाए पैसा? हम काल में रह लाई, तू से पैसा दे। तब यस करबो तो हम पीबे, हम पियब नाहीं मानब, हम पियब दारू। हाँ। हाँ, जौन करे खोज कइ लियो। पिए तो मुँह में घुरिया। हाँ। तो फाड़ दे मुँह। घुसेरो मुँह मा, हमरा घुसेरे के जारी था। हरामजादी यही कुल लागे। हो का, का लागे? काहे ना लागे? का लागे हो का? काहे ना हमें 2 दिन किनारे जाए थी? तोहार चाल नाई है। पियत हौ, अब किनारे जाए वाला। हम पियब, ऐसे पियब, तुहरे सबका जौन करे को करो, हम सुधरब उधरब ना आए, हम तो पीबे। अब ऐसे पी के अब रोज करकच करब। मोटरसाइकिल लेके आओ सारे, जा मोटरसाइकिल लेके आओ, जा। अगर जा लेके आओ सारे, जा। अगर हम जा लेके आओ। तो बवाले हाँ, पियल जा तो लिया मर जाबो साले। नहीं, हाँ, वो देखो, वो देखो। मारी डारा बात छोड़ अपना ही है। तो हम मैं मरबो। छोड़ सारे, ओका पता है, छोड़। हम मैं मरबो। छोड़। हरामी साले, हम का मारा? खाब चाहे जोर झटिया न उखाड़ पैबो हमारे का बताई दीत है। हाँ। झटिया न उखाड़ पैबे? हाँ। अब हम 5000 धरे 90 पी के थे, देखो कौन पल पकड़ी थे सार। बप्पा मार गटैया चमकाए दिए मार के। अरे गटैया भाई चमका है, देखो तोहर काव काव चमका है। हाँ, तोहरो करम में आग लाग रहा। जौन मरद पाए गए हरामी साला। ई हमें जान सुधरी ना आई अब। का सुधरी? हाँ, पैसा दे रहे। होए के जौन होए के रहा। एको कुछ दिमाग में ना आवत, हम के का बलाई, के समझाई। ना करे फुफ्फा को बुला ली रे। बुला लियो ना, कौन पता नहीं समझा रही, समझ हो जाए। अब बताओ, 30,000 रुपया गयन बैंक से लायन, दिहन कि ढाबली खोले कहीं ना, सब मारी सर चापर कइ दी। हेलो। हाँ? जय राम। अरे तनी हमरे घरा चलाओ, बिलान दसवा हमरे बहुत बुरा पखियान है। तनी कौनो मेर समझाए बुझाए दियो। अरे हमहू के मारत है, मेहररुओ के मारत है, दुनिया के चाहिन के हा सार। वह पकाई मोटरसाइकिल लेके आवा रहा, क्या नहीं कहाँ दे आवा। आओ। ठीक है। आवत है रे पतोहिया। आवत है पप्पा। हाँ। अब तो समझाई दी हमने तब। अरे अब वो देखो, हमें तो ना भरोसा है कि सुधर जाई। आओ। हेलो, अरे भैया, अब तोहरे ठेकी पहिया पीबे, यही पाए हम जौन है, उ 30,000 ओका मोटरसाइकिल ओका का हिसाब किताब कइ लियो, हम अके ठेके वाले हम नाई गए हैं बाबू, ओकर हम बाकी हन पैसा दिए बना, 35,000 रुपया ओकर हम बाकी है। अरे टेंशन ना लियो यार, पैसा क कमी ना है, पैसा इसे लाए लाए दिया करब। हाँ, हमार नाव बताए के हमरे दुई तीन दोस्त से अगर लइहैं तो दइ दिहो, ओकर दिक्कत ना है दारू शराब। अरे भारती कंपनी तो आओ ले लो, महुआ भेली जवन तहार इच्छा कहे जवन ले लो, लाओ बनाओ दारू शराब पिया जाई, पियल के पिया जाई। हाँ ठीक है, रुको, का भे नवा माल चुआयो है, प्योर चाही, थोड़ा एक गिलास प्योर दियो तो आइत है। पता नहीं कहाँ गवा सुबेरवे, अबहिं नाई लौटा। आवत तो समझाए बुझाए देते हो, कहूँ पिए परा ना होए सार। हाँ। भरोसा ना ऐसा गान। दिल ले गया परदेसी। हट रे, कौन हुआ? हट, बैठे दी। ये बौरान है। अरे, अखियाँ छोरी पार जाम है साले। क्या हुआ है? क्या होगा, होगा, होगा। ज्यादा पिए है भैया, फिरंटा है। ए, हट रे, बैठे दे हमें। ना, यहू जिंदगी तो बर्बाद किया। अच्छा, अरे, का हो भाई? पाए लागी फप्पा, पाए लागी, पाए लागी, पाए लागी। सबके जिंदगी बेकार है। अरे, हम 1-2 घंटा हो गए हैं बैठे। तब यह तू का करे लाड़ चाटे आए भाई? अरे, ये फोन कहीं ना कि पिए बग्गान हाथ है, यहाँ बाहर। अरे, हम तुम्हें दारू पिए दिखाई थे, हम दारू पिए हैं, पूछ लियो हमरे जाने मन से। वैसे करिया जा, तू बड़ी ठीक लागत हो। यार, और ये है बताइया। अरे दादा, देखो। क्या चेहरा है तुम्हारा। ऐसे बैठ। तो खराब ऐसे बैठ। अपने दारू पीछे। अगर हम ना होई, अब लिख के जानी कौने दुनिया में जात। हाँ, चलिए। हाँ, हमरे घाते जौन सही मारे आना। हाँ, इनके चाल पर रहत मेहरारू। का हाल? सब बुआ ठीक थी। पिए तो थी? बिड़िया पिए थी। कह दो ना पिए, नुकसान करत, नशा नाई। हाँ, वो तो कही थे, बहुत समझाए थे, लेकिन नाई मानी। ज्ञान बांटत है। ज्ञान। हाँ। अपना सार मूत पिया था और दूसरा बिड़िया रोकत। काहे इतना बढ़िया ठीक ठाक मेहरारू का बनाए है रे? कुछ ना बना है। मुर्गा बना है? ला रहा मुर्गा। तो काहे ना सार तू खरीद के लाइक दियो? सार फार ना कहना, चप्पला देखा। तोहरे मुंह मूती मारा। नहीं लागे बनवाओ, फुफ्फा है, उनके खातिरदारी करो। नाई तू बाप का गरियावत हो, तो भी यही में खातिरदारी हुई हो। यह गरिया लग दोगला है साला, हमरे तरफ से नाई बोल, वही तरफ से बोली। अब बिलांदा औकात में रहो, बहुत ओवर बोलत जात हो। एक बात जाने रहो। अबला है, अबला नारी के ना भाई सपोर्ट करी। अबला ही हूँ। तब आऊ का? वो अबला ना कुल ही, हम तो जाने थे कितनी अबला ही, सबला ही। मार के पिठिया उठिया लाल किया हो। गिर परी ना, वो जानत है गिर परी रहे। मुँह मुँह कहा थी। हे पप्पा, 200 रुपया दियो तो थोड़ा। हाँ, हम देई थे ना, रुका, देई थे। दियो ही। लाए है, प्रसाद बांटा था 200 रुपया। अरे पप्पा, कुछ ना दियो, 1 रुपया। 200 रुपया दियो। हाँ। 200 दे दियो। ना दियो। हाँ। 200 दे दो, हम आधा घंटा में आई। समझावा यार, क्यों मन बढ़ाओ, का समझाई दियो थोड़ा। अब्बे दिया जी, अब्बे दिया। हाँ, तो 200 दिए परी। 30,000 रुपया ढाबली खोले के पैसा लिहिन। हाँ। कहिना ढाबली खोलबे। अच्छा। लइ गए 30,000 बहाय आए। हाँ। के जानी के कदे आए। सुन लियो बतिया। अरे आपका कुल हटाओ पप्पा, कुल और साढ़ू लड़का पकड़ जानते हो? हाँ, जान। पकड़ा का बलान। हाँ। होके मोटरसाइकिल। अच्छा। लइ गए कहा था दारू जौन है पिए रहे 70,000 बाकी रहा, उ छोड़ लिहिस। हेलो। अब बताओ हम कहाँ से रुपया लाई तब इन्हें हम दारू पियाई। अरे तो सर्कस काहे करे हो भाई? हमरे दोस्त लोग गए तो उन्हें दियो दो दो सीसी। हमें कहा ही ना पर एक चक्कर बताया जाए तब का। कट गया। दे मोबाइल धर, दे मोबाइल। हले रे मोबाइल धर। ना मोबाइल दूसरा ले लूंगा। हाँ। हाँ, मोबाइल दूसरा ले लूंगा। पैसा तू दई के बाज गयो। उहे पकया आवा, कहिस कि मौसिया दई दियो, और यह सार कहिस कि ढाबली खोलबे पान के। हाँ। हम कहन दई दी। तब? तब उहो लइको बहाया आवा, अंचक पंचक क्या नहीं कहा। तुम तो कसम खाई रहा कि न पिए। अरे तो कसम खाई रहा तो हमरे मुड़वा फात है के कसम खाई रहा सार, उ चाहत है कि पप्पा मर जाए बेची खाई। तो फिर उ खवाई लियो कसम वसम का करी भाई? अरे तो कसम, लाख कसम खाई लियो, जब पीबो तब कसम रोकी कि ना पियो। सुअर ले आई दो ठो, और पाल ली, और एक ठो सुअरा, एक ठो सुअरिन। तो सुने नहीं कि जैसे 6 महीने में 12 बच्चा देत ही, तब अरे 21 सलिया में हमरे 24 और दुई कितना हो गया? 26। और 2 साल में 26 दूना 52, और वो अम्मा तमाम मिली हो जाए तो कितना सुअर हो जाए? यह बुद्धि होए इनका। यह कुल हाँ, यह सुअर बानर यह बलिहा। तो क्या पानी पिए लायक नहीं। अरे कहाँ हम गया हन भाई? अब कहाँ थे? कहाँ जाओ का सारे का? नीच है, एक नंबर का नीच है। निकार चप्पलवा मार, बप, बप, बप कर जाओ, तोहरे नैहर वाले कितना नीच है सारे। हमरे नैहर में तो लगबे ही करबे। नैहर में एक एक पैसा तरसत है सारे दलिद्दर। हाँ, हाँ, अपना वह मांग मांग हो गए, इनके घरे गए, कहे 100 रुपया बाबू दे दो, जाए कहूँ पियाई। कहते पैसा में ना है। भीख मांगो, कटोरा ले लो, भीख मांगो इलाका में। तब दारू पिए खातिर पैसा क्यों नहीं दी भाई? हो गए रहा ससुराल, बेइज्जत हो सा, 100 रुपया मांगे गए रहा। ओका पैसा दे दी। ये बताओ, इज्जत काव की है? हम दूसरे मांग के फिर पी के आन हो, देखो हमार तबीयत खराब होइ गए, हम उल्टी कइ दिहन, तो कहते हैं कि हमार घर गंधवाए दी, बेइज्जत करवावत है। बताओ, ये कहा उल्टी तबीयत खराब है भवा रहा कि दारू पिए भवा रहा? अच्छा फुफ्फा, तू ही बताओ, जब पी खाए के हमरे नैहरे जइहैं, तो उनका क्या इज्जत करी? कोई नहीं करी। तब क्या करी भाई? कोई नहीं करी। जब पिए खाए रहबो, तो यार वार तो पक्का वही मोहारा पे इज्जत से जाबो। पियावे खवाए गाड़ी दम मचाए। ऐसे सब नाई पियाई खाए पास अपने मोहारे बलाई का। तब के अपने मोहारे बलाए के नाटक कराई हो? अरे तू चला, तू दुरदुरा जी, सब कुकुर दुरदुरा। हमें जाना ही नहीं तुम्हारे घर पे रे, भिखमंगों के यहाँ। कौन बुला रहा है तेरे को रे? हाँ। कौन बुला रहा है? रे, अब्बा निकाल चप्पल, अब्बा इन्हें फाड़ के मारे। कुत्ता साहब क्या था? हम ना छोड़ब इन्हें। अबे, अरे, अरे, चला जाबो तू। चप्पल, हाँ। ना। साले का लाग को हमरे चप्पल। कौनो इज्जत नाई करत यार। तू बैठो बताई नहीं। हमारे का तो दबा मार मार दी तो। रहा जो झगड़ा लड़ाई ना करो। हे पप्पा, तू जाओ हमरे घर से, भागो। कहाँ जा पप्पा तोरे घर से? तोरे बाप के घर हुआ है? का करे बलाए? काहे ना बलाई? हम भैया आइब जाब जब तक ये जिंदा है तब तक। ये ना रहिए तो ना आइब जाब। आ ही धुन के घर रहे पतवा हमार। हाँ, अब मार देखो। बहुत झुराई गया। हड्डी गिन लियो। हाँ, गिन लियो। इहे खाई है माँ दुबरान चली जात। कुछ ना है, चुरिया तर के सब साला पोर पोर खाए ली। हाँ। बताओ। पायल गोरब नहीं है। हाँ। हाँ। तब यका कुल का खर्ची इन्हें व्यवस्था करे चाहिए, बताओ, सोना घर मेहरा। बप्पा करे। मार मारे, अधमरा। बप्पा लावे दिया कुल। करकत कौने बात पा किहो, एका बताओ। दारू खाली तुम लांदा छोड़ दियो बात। हाँ, छोड़ दियो। अगर इज्जत चाहो तो। हाँ। छोड़ दियो बिलान दास, हाँ। तुहें औरो कुछ ये पैसा कौड़ी दे दे हैं, और तू कोनो यार बिजनेस कर लियो। ठीक। बिजनेस के नाम ना लियो। नहीं करबे, हम शहर जाबे। तो चला जाओ, शहरे चला जाओ। टिकट के पैसा दे दिए पप्पा, तू चला जाओ। हाँ, तो हम चला जाबे शहर। हाँ, चला जाओ। नाई पियब दारू। ये हमें हम ना मान। हाँ। हाँ। तब कैसे? हमें विश्वास है नहीं पड़ता। विश्वास है ना हमारे ऊपर है तो कोनो बतिये ना है भाई। हाँ, ये चलाएं। हाँ। गंगा जल लेके, अच्छा। हाथ है माँ, हाँ। कसम खाएं। हाँ। हाँ। तो ठीक है, कसम खाएं। तब मानब ना, हम ना मानब। अब हो। चलो, लो। ज्यादा हुआ था। तब ज्यादा होता तब, अब बताओ, ऐसे हुआ था कि कोनो बात कहा तब ज्यादा हुआ था? ज्यादा का हुआ था? नाई पीबो कहा तो चलो उठाई लियो ना, हे, चल लोटा लेकर चल हुआ नल पर। चलो खाई लेत है। चलो, ले चलो। अरे दारू शराब कौन जिंदगी हुआ फुफ्फा? हाँ, कुछ नहीं। खाई लेत है। बिल्कुल। नाई पीबे। ना पी। हाँ, जो भवा, जो भवा। हाँ। तब? नाक काढ़ी, नाक हमार, हम अब नाई मुँह देखावे लायक रह गए। ना पी यार। इलाका जवार में, हाँ। बताई दिसे, समझाई दिसे, अब ना पी। देखो, हो देखो। अरे थामो, मोबाइलिया देखो बचा कि फूट गए। ऐसे कई बाजी चढ़ हो ऊपर साला, नाई थाम पाओ तो ऊपर चढ़ लिया। अरे तब हाँ। भाई काम करत है, तब का करे भाई? ये खाए रहत है। हेलो कसम खा, पुरुम मात होई के खाए। हाँ, पुरुम हाँ। मात होई के खाए। हेलो पकड़ो, लियो। पकड़ो, पकड़ो। ये एक ठो पी ली फुफ्फा, आखिरी है। तब अब फिर नाई पीबे ना। ई कौन में? हम फिर नाई पीबे, भी है आखिरी है, करना भाई, पी लिए दियो। सब पी लिए दियो। तब हम नाई। पी लिए दो। अच्छा, पी लियो। पी लिए दो। पी लियो। आज छुट्टी है। गजब लास्ट है यह। हाँ। पी ले। देखो, कितना गंदा था। कुल वरिया छिड़कत है भाई। बहुत टाइट साला दे दी रहा हो। लाओ, काव खाई खाए। अब कौन फायदा कसम खवाए? नहीं, खवाओ कसम, अब ना पीना। ए, नसम खा तो मनबे ना करी भाई। नहीं, मानब। मानी। हाँ? मानब, हम कहाँ नसम हम? हाँ। दोनों हाथ लगाओ। अच्छा, हे में। बगले पकड़ो। हाँ। कहा दारू ना पियाब। दारू ना पियाब। अब पी तो कोढ़ियाई जाई। पी तो कोढ़ियाई जाई। हमार मेहरारू भाग जाए। हमार मेहरारू भाग जाए। हाँ, लड़के वाले ना हुए। ना हुए लड़के वाले, एक्को निर्बंस हो जाई। और कुछ? और कुछ हो? अरे अब रोज रोज का झंझट न रखो, औरो कुछ कहुआ लियो। तब अब तो हमरे याद रहा जौन कहुआ, हाँ। तू हो कहुआ लियो जौन कहे खोए। अब का हम कहुआ ली, तू ही कहुआओ। और याद कइके कहुआओ फटाफट जल्दी। अगर आज के बाद दारू पियो, हाँ। तो मेहरारू का बप्पा ले जाई हैं। आज के बाद अगर हम दारू पी ली, तो हमरे मेहरारू को हमार बप्पा ले लिए। देखा था? काव कही था, काव कहा था? अब वो यह कहा था मतलब, कि ले जाओ। हाँ। हाँ। अब हम पहली बात पीबे नाई करब। मने हो गंगा जल खा लेन तो हम दारू पीबे भाई? ना पियो, कतई ना पियो। अब यार खाए लियो कि उठाए हो? हाँ, मतलब उठाए लिहन, कसम खाए लिहन गंगा जल, तो हम दारू पीबे, तुम्हें तो खाए परी था। अब हमें विश्वास परा कुछ। हाँ, तब हम ना पी तो तुहू मानो मोहायो। हम तो नहीं तो मोहावे करत हैं। हाँ, नहीं तो फिर बक्काई तो हम ना अरे दारू शराब में काव रखा हले होई के? धरो अब नाई पीबे। अरे धर दो। कहाँ चला जाई हम? जैसे पूना चला जाई कि बम्बई कि अब जहाँ तोहर मन कहे जहाँ चला जाओ। हाँ, बम्बई जाए खाओ। एक से एक, एक सेठ लुधियाना रहत है हमरे जानकार मा। अच्छा। लोहे के फैक्ट्री है। हाँ, हाँ। वही मा हम जाए के सरिया जौन है गलत है, ओकर नट बोल्ट बनत है, ओका हम बनावा चाहित है। तो चला जाए दियो, जाए दियो, नटे बोल्ट बनावे दियो यार, घर तो काफी पैसा मिली, 30,000 रुपया महीना कहीं नहीं दिए। छुट्टी तो पाए रहबो। हाँ, और दारू शराब हुआँ मिलते नहीं, कंपनी में डर ना है। तब वहीं तो जाओ। हाँ। नहीं हो? हाँ, वहीं। हाँ। वहीं ना मिली, ना पीहैं। बस। हाँ। नल वल के वार वार सब कट जाए तो टेंशन ना ले, तोर जिंदगी संवर गए। तो गंधाए का होता, अब ना पीबे। आओ चली घर में। ना, अबहीं पिया हो ना जाए। नहीं, हम नहीं, ना, हम जाबे। अकेले जाओ तू। हम जाब। ना। हम जाबे। छोड़ाओ हो। हम जाबे। छोड़ाओ। अबहीं ताजा पिया है सार। पकड़ो। हाँ, बच्चक बच्चक करी घर में जाई तब। तू काल जाओ, मान जाओ, काल जाओ, सुबेरे सुबेरे। जब तुहें परदेस जाए क होई, हाँ। जान अब के सुबेरे टिकट है, तब तुहें घर में हम जाए दियब। हाँ। हाँ, नहीं बीच जाए नहीं दियब। ठीक, हम जाई, कहूँ नेबुआ खाई ली, उतर उतर जाए, अब तो पी खाई ना है। हाँ। ठीक। जाओ। जाओ। आओ, चलो, तब पानी वानी पी लियो। हाँ, पानी वानी अब चली थे, बहुत देर हुआ था। अरे, पी लियो, चलो, पनिया। चार फोन आइ गए। आओ, चली घरा। जान। जेतना तहार हम बेचन गलती किहन अपने जिंदगी में, निकुना महकी, काने महकी, हाँ। हाथे महकी, हम परदेस जाई था, पूरा पूरा तहार हम खरीद के दे दियबे। हाँ, खरीदो चाहे ना, लेकिन सुधर गयो, उहे बहुत बात है। नाही, हम खरीद के दियबे, हमरे शर्म लागत है, पता नहीं काहे। तो दे दिहो ना खरीद के। रतिया मोर लेत बैठी त सोचित कि हो देखो केतना हम नीच और गिरा क्वालिटी के रहन कि तहार हम कुल दादा चीज बरन बेच डारेन एक चक्कर में। तब और का, पूरा जे होत तेज थूकत रहा। कसम खवाए लिहिन वही दिन, लोटम हाथे लइका है। हाँ। बहुत नीक किहिन। अब वो जैसे मन में आवत है, उहे सोचित है। हाँ, हाँ। बस वो हमार मने नहीं कहत कुछ। तो यहाँ तो नाई पीनू नहीं रे? नाई बप्पा, अब सुधर गए, 2 दिन होइगा नाई पिए है। हाँ। हाँ। नाई पीबे बप्पा अब हम। हाँ, बहुत बढ़िया है बेटा, नाम ऊंचा करो आपन। अब नाई पीबे, हाँ। मन में हमरे बैठ गवा। दारू शराब में कुछ धरा नाई है। कुछ खाली बेइज्जती। तब? अपने पैसा लगाओ, अपने बेइज्जत हो, अपने गारी पाओ, अपने गारी पाओ। नाई पीबे, सब आरी परोस के मजा लिया रहे कि हो देखो लड़त इनके घर वाले। रोज के चहने होत रहा। तब? हाँ, आ इतना सरियारी मेहरारू ही तहार, आराम से कमाओ, वहू खुश राखो, अपनो खुश रहो, 10 रुपया बढ़े तो हमहू का दियो। नाई बप्पा, जाबे, काल का टिकट है ना? हाँ। सुबेरवे पछलहरवे 4 बजे ट्रेन, हाँ। गोंडा से। हाँ। हाँ, तो टिकटवा तो सेठ कटाए दिहिन अपना। अच्छा, अच्छा। और जौन ये हरिन के खर्चा बर्चा जौन है, हम दे दिया। 5,000 रुपया लागी, कहरे खर्चा बर्चा लेके चला आयो। हाँ। और 30,000 रुपया महीना मिली। अच्छा, अच्छा। बुल्ट बनावे का। और जैसे 30,000 में 10,000 तू अगर खाए पी लेबो, तो 20,000 कहाँ खाबे? हाँ। दारू शराब पीबे नहीं करब। हाँ। यह गुटखा खाइत है। और चाह पानी? चाह पानी का हो? 5,000 खर्चा हो जाए। कंपनी दियत है ना। हाँ। हाँ। 25,000 रुपया महीना बची। तब? 5,000 मेहरारू दियो, 20,000 हमें दियो। अब्बे हम जौन कहा जौन खरीद दी। ना, मतलब ना दिए तू कहा। हाँ। ओका ज्यादा महाई थे, 10,000 दिए। हाँ, 10,000 दे दियो ओका। तब ठीक है। हमें कोनो खटका नहीं है। तब कमाओ और खाओ सुतारे बस। पैसवा दे दियो, पछलारो नहीं करे है। हाँ। हाँ। तब जाई ले आई घर से। जाओ ले आओ, लेके लाके दे दियो। हाँ। हाँ। ठीक। ना बप्पा, दे दियो पैसा। जाए तो दियो हम भाई, देखो हम का करी थे तोहरे लिए। हाँ। तब कहाँ रह गए बप्पा, बहिन आए आए। आवत होइहैं। दे देते तो देर होत है। उठ के बैठो बिलान दास। आया बप्पा पैसा? हाँ। हले पैसा। ई 7,000 रुपया। अच्छा, अच्छा। 2,000 रुपया, जैसे मान लियो जाओ, हाँ। काम धंधा तो चारू ओर ना लागे, तो जैसे तकलीफ ना पड़े। सही बात। हाँ। अपन खाना पानी खाओ, चाय पानी पियो, गुटखा तमाम खात पियत हो। हले, तो 2,000 रख लियो। नहीं, नहीं, धर। नहीं, नहीं, नहीं। फालतू पैसा ना लेके जाबे से। इतना नाजो से हम पालेन है क्या का खाती? अच्छा, तै कुछ खा दे रे, दे, दे। अरे बप्पा, रहा ना ये। हम दे दिए तुम्हें पैसा, दियो। दियो, लड़का बम्बई जाता तो मने पैसा बम्बई ना, लुधियाना जाई था। हाँ, लुधियाने पकड़ लियो। ठीक है, तो हम जाई थे ना। हाँ। कपड़ा ले एक जोड़ी है, हरदम पहिरे रहते ना। अब फोन फक्कड़ किया के हो? फोन फक्कड़ करा करब रे, सुबेरवे तो जाबे, समझाए लियो रतिया में। हाँ। ये कपड़ा ले आई। जाओ। ठीक है, ठीक। जा रे पतोहिया, ते आराम कर ली तो घरे जा। कहाँ गवा है कपड़ा लाए, बताई थी कुछ रे? बताए रहे वही जाते सादुल्ला नगर, पता नहीं कहाँ रह गए उतरे। त मने मुआ रंग मा है। वैसे हुआ रे, बैठे दे। लाए भैया। दुकानिया बंद रहा। दुकानिया बंद रहा? तब? ये खुशबू कौन चीज का आवत है? का? सौंफ खाए रहन बप्पा। अब तू ना सुधरबो। खतम होइगा चांद जवन नहा जाओ। का? हाँ। वही बार मुँह के बोला पहले तू गन्ना इतना, इतना कुल खाए में नहीं महकत खाए में। के कहा रहा तो फिर दारू पे केहरा कपड़ा लाए बम्बई जा, हम लुधियाना जा। बप्पा। का पिया? हम सुबेरे बम्बई जाई था ना, अरे वो सौंफ खा लेना, एक ठो पान खा लेना, जर्दा छोड़ दीना थोड़ा। हाथ जोरी बम्बई ना जाए के है अब, और ना लुधियाना जाए के है, नहीं तू रस्ते में कहूँ ट्रेन से कट मर जाबो। तोहार दारू अब छूटी नहीं। ए भैया, का हाल? बढ़िया। का करे चला आए बाबू? हम तुमसे बताएं, हमरे घरे ना आवा करो। पैसवा के दी 20,000वा मा? केस पैसवा? जवन दरुइया पिए हो 20,000 उधार कइ के। 20,000वा? और का? तो तू घरा हमर तू सारे 20,000 तोहर बाकी है दारू का। के दारू पिए हैं, पी पी के गायब हो जात हैं। के दी रुपयवा? अरे के दी? के दी रुपया? ये काहे मारी? ये काहे मारी? ना बवाल होई कर पी के आन जोन उखाड़ को उखाड़ लियो। अब पीबा। मार, मार। हाँ, मार लिया, पे देखो कौन हाल करी थे इनका। दो, पैसा दियो। देखो, देखो मारपीट। हम मारी डारब। क्या जानी कहा का आय के माछी छाता खोद दियो यार, मारपीट होए लाग हमरे घर मा। तो काहे हम रुपया मांगे ना आए? हाँ, तो का करे रुपया तू उधार दारू दे रहा। दूसरे ठेके पी। जब इधर घर पूत हमेशा तू सार हमरे खेत जवन लपोटा मार बाप गिर जाबो। हम पीबे। कहीं के रुपया दे दे चुपचाप। हम ना जा दियो रुपया। हम पैसा ना ये नहीं के लिए रुपया। हम उन्हें का करे ले जाई? उन्हें का करबे? हम पैसा ना तो हम रुपया ना दे पाए, हमें ना दारू दे रहा। रुपया तो हम ऐसे ही निकालब, ऐसे ही। देखा करो। निकाल लियो। दे दो पैसा उनके बप्पा, हम रोज रोज के इनके सुन ना पाई। के रुपया दे दिए? तू ही। तू दारू पिया और रुपया बप्पा दिए। ये कहाँ लिखा? तो पिए के पड़ी तुम्हें रुपया। नहीं तो हम ना दिया। हाँ, तो केस कर दे तोहरे ऊपर, FIR करब। कह दे बापो पूतो पी के गए हैं। हम दारू पीते हैं? अब के पियत है? वो तो पियत है। हाँ, तो वो पियत है तो होते मांगा। तो तोहार लड़का हुआ कि ना हुआ? हमार लड़का नहीं हुआ। तो ठीक है, वैसे तारे साल माल नाहीं ठीक रहत है, सही बनाए नाहीं पावत। सार जो जब रुपया दियो तो माल नाहीं ठीक रहत है। तुम्हें बुलावे जात रहन, क्या पियो? वो ढकोल ढकोल आवत रहे, दही रुपू तो। देबो पैसा कि करी FIR, का बताओ? अब हम नरक है, यह मन कहत है हम जाए अपने कहूँ जहर माहुर खाइ ली मर जाई। नहीं तो पहले छोटे हो जाए बाबा। रुपया दे तो जाओ, हाँ। चले जाओ हमरे। बिल्कुल तंग आइ गए नहीं लड़का सारे से हम। तो के दी रुपया बताओ, हमें कहिया देबो? के दी रुपया? तू देबो और हम के दी? काहे देबे रुपया? तो ठीक है, जाओ। हाँ, तू मटान हो तो सोचे तो खा लेबे कुछ। हम कुछ ना करबे, हम थाना पुलिस करब, बस लाद ले जइहें दोनों जन का। वो तो ले जइहें कहीं। हाँ। ना करो। ना दियो रुपया, देखो, रुक जाओ, यही लागे हम लगाई दिए। बप्पा। ना करवाओ बप्पा, बप्पा बेइज्जत हो जाबो। 2 मिनट में हम तो धरे ना आए हैं। रहे दियो, फोन ना करो। हम तोहार परसों दे दिया पैसा। पक्का दे देबो ना? हाँ, परसों पक्का दे देबे। हाँ। अब परसों से नरसों ना हुए। चल सारे। नहीं हुए बाबू। के करकच कर रहे हैं। भाग, भाग, भाग। अब पैसा मिल जाएगा, निकल हमारे यहाँ से, निकल, निकल। जाओ। ताना सार वही मारत है। दे जा पैसा। आयो सार, जौन बोतल भाग मारब की खोपड़िए फाट हाँ, भाग मारे। पन्नी बेचत सार बोतल भाग मारी है। ए सार वाले, आज के बाद हमरे घरे तू दिखाई ना दिहो। तू चला जाओ बताई। कहाँ चला जाई? दुनिया में जाओ, मांगो खाओ भीख। आयो ना। पैसा हाँ। कहूँ 5,000 दे दो, सुबह जाए के खर्चवा। हाथ जोड़ी, बप्पा के पास पैसा नहीं है, अब बप्पा तुहे ना धन दौलत दे हैं एक बिस्सा। अब हम वही छोटके लड़का के लिख दिया भाई। मौसी नमस्ते। नमस्ते भैया, कहाँ रहे पुकाई? भाभी नमस्ते। नमस्ते भैया। वो आयन हम मौसिया जैसे गड़ियो ना पहुँचायो हमार, और ना पैसा पहुँचायो ओकर संतिया। चली था बप्पा। तो। कहाँ जात हो? गड़िया तब बताए दियो जोन भैरा पहले। गड़िया असल बात गए रहा कहूँ पी खाए परा रहे। अरे कौनो उठाए ले गए। उठाए नाहीं ले गए मौसिया, ये बेची नहीं गड़िया, पता लगाए हम, समझेउ? बेचे है रे? पूछो। हम बेच के ठेके पे दे देना इस तरह। देखियो। कि पीबे सालो। तो पैसा हमार के दी? हम पैसा कहाँ धरे हैं? कहाँ धरे? आधा वैसे हमार खतम होइ गया, सबका पियाई खवाई दिहन। का बचाओ, मैं 3,000 बचा, जाओ ले लियो। मौसा के पैसा दे पड़ी? हाँ। मौसा काहे दे पैसा? तो लड़का तहार हुए ना। तो मौसा काहे देहरा गाड़ी? हाँ, गलती हमार है। तो गलती तोहार है तो तू भोगो। तो हम जाइत है FIR करब। हम कहिथे जे हो जे FIR एक बार पर जीता हो साल लोग। तब जब तोहरे से दो जन का बिटिया FIR के तो हो धमकी दिया हमें। भैया, कायदे ना देबो तो का? चोरी लगाई देन तब बात जाओ जाए दोनों जने। जबरदस्ती लगाई दी। जबरदस्ती लगा देबो? हाँ। मौसिया, एक बात बताई, 42,466 रुपया सीध कायदे दे दो। कहाँ भैया, 15,000 का धरित रहा ठेकिया वाला, उतना हमका मारब गिर जाबो तुरंत, गड़िया जहाँ लाने उनसे पुछाए सकी तो समझो। हे बप्पा, ई रिश्तेदार उनका पैसा बहा जो ना, रोज रोज के आके मारे नाटक करने ठीक नाहीं परत है। तो मने कहाँ से बप्पा लावे पैसा दिए? 20,000 होके दारू वाले दी, इन्हें दे 40,000। चल ना। वह 30,000 तू लइके बहा आयो। इनका दे दो बप्पा, हम कसम खाई था, आज से दारू नाई पियब। आज से पियो चाहे ना पियो बिलान दास, अब हमरे घर मा तोहार गुजारा नाई है। हम कसम खाई थे। तू कसम खा चाहे भैंसी गोबर खाओ, हम्मै ना यकीन है। हमरे ऊपर ना। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं विश्वास है। हाँ, तू हमार लड़का होबे ना करो। बस, जाओ पकड़ पहुँचा देबे हम तोहार पैसा। जाओ। हे, जैसे आओ चली हमरे हियाँ घूमि आओ हो। हम ना आए। जाओ पकड़। बहुत दिन हो गए मेहरारू बहुत मामला बाझा है। बिलान दास, तू इज्जत से माना मेरे घर से चला जाओ बाबू। अब हम ना तोहार बाप होई, ना तू हमार लड़का हो। भाई, हम कौने दुनिया में चला तो जमाना में जाओ, भीख मांगो खाओ। लाओ, 200 रुपया। हाँ। और का पतुआ का नैहरे भेज दी थे ही लागे। नहीं। हाँ। नहीं। हेलो, हाँ समधी भाई जयराम, ऐसा है ना कि आओ अपने बिटिया के ले जाओ, हमरे घरे गुजारा नाहीं है। हाँ, और ना तोहरे दामाद का हम एक फूटी कौड़ी दियब, ना एक बिस्सा जमीन दियब। बेदखल करे दी था, जाए तो जाए पहले टक्कर ले जाबे हम इनका से। चलो। कहाँ ले जाबे? कहाँ ले जाबे? घरे। कहाँ ले जाबे? भाग रे। घरे लेके जाबे इनका। ये चल, अरे भाग जा घर मा। भाग जा ही मरे। बहुत गलत किया हो, अरे, हरामी।